मुंबई में अपन ने इतना पैसा कमाया है, बाप को बोला था मेरे लिए टैक्सी भेजने का, लेकिन मेरा बाप कंजूस है, मेरे लिए गाड़ी नहीं भेजा लेने के लिए। क्या बताऊं, अपन का गांव इतनी दूर है, 3 किलोमीटर। अपन यहाँ से गांव जाएगा तो मेरा पूरा भौकाल डाउन हो जाएगा। कुछ तो करना पड़ेगा, कोई निकल भी नहीं रहा जो लिफ्ट मांग लूं। लगता है अपन को पैदल ही गांव जाना पड़ेगा, गांव का कोई दिख भी नहीं रहा। अरे भैया, रोको, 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 रोको। Excuse me. अरे भैया, हिंदी में बोलो, का बोल रहे हो? अरे जाहिल, अपन को लिफ्ट चाहिए। लिफ्ट भैया हमरे पास नहीं है, दुकान पर जाओ, देखो जाए। क्या बताएं अनपढ़, अपन ये बोला, अपन को इस गाड़ी पे बैठने का। तो बैठो भैया, हिंदी में बोला करो, बैठो। अपन को पहचाना नहीं? नहीं भैया। अरे यार। अरे मुत्तन। हट, मुत्तन नहीं, मुत्तन जी बोलो। अपन को मुंबई में लोग सेठ जी, साहब बोलता है। हाँ तो बैठो। चलो। ये, एक्सक्यूज मी। हाँ भैया। बोला, इस दुकान पे कुछ मिलता है या नहीं? अरे भैया, सब कुछ मिली, बताओ का चाहिए, बताओ। क्या है आपके दुकान में? अरे भैया, इधर बिस्कुट हैं। कौन सा बिस्कुट है? बिस्कुट पार्ले जी है। ओ, पार्ले जी, ये कौन सा बिस्कुट है? कितने का आता है? अरे, यू दे लेको भैया, 5 रुपया वाला पार्ले जी बिस्कुट बहुत बढ़िया होते हैं। थू, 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 गरीब आदमी, ये 5 रुपए वाला कौन बिस्कुट खाता है? अपन मुंबई में था, 80 रुपए वाला बिस्कुट खाता था, 85 रुपए वाला बिस्किट मेरा कुत्ता खाता था। इतने महंगे महंगे बिस्किट वहाँ पे चलते थे। भैया बताई। हाँ। हियाँ बिकत नहीं महंगा वाला बिस्कुट, वरना हम ले महंगा बिस्कुट, लेकिन कोई खरीदी ना तो का मतलब है? हाँ, तो हाँ। यह पार्ले जी खूब बिकत है। हाँ, हाँ, समझता है तेरी बात। यहाँ जो है जाहिल लोग रहते हैं, गरीब लोग, वो सस्ता चीज खाता है। अपन ना तुम भैया कहाँ से आए हो? अपन मुंबई से आया है, जहाज से। जहाज से आए हो? हाँ, अपन के पास बहुत पैसा था मुंबई में। अपन का गांव है यहाँ पे घर। कहाँ? गांव में, इसी गांव में। अच्छा, बहुत दिनन बाद देखेन, पहचान नहीं पाएन तुमका ये हमारे। हाँ, तुम लोग नहीं पहचानोगे। अपन ना बड़ा आदमी बन गया है और आपका हुलिया देखो। तो वहाँ का करते हो भैया वहाँ? अपन? हाँ। अपन वहाँ जो है बड़ी बड़ी कंपनियों का मालिक है। बड़ी कंपनी के मालिक हो? और क्या, अपन के पास पैसा बहुत है वहाँ पे, क्या बताएं। लाओ अच्छा कुछ दो। कत्ते रुपया महीना कमाए लेत भैया? अरे, 60-70 हजार, 85 हजार, 1 लाख रुपए पर मंथ कमाता हूँ अपन। 1 लाख रुपया महीना? और क्या। अरे भैया, तो वहाँ पे जो मैं सिगरेट पीता था, हाँ। 4000 रुपए की आती थी। तो इधर सिगरेट भैया, इधर ले लो, हमरे पास सस्ता है, ये 125 रुपए का पैकेट है। ओ जाहिल, ये 100 रुपए वाला, इससे महंगा नहीं है? बस भैया, ये है, एक और है, लाओ दिखाए दी तुमका। दिखा दो, दिखा दो, महंगा वाला दिखाओ हमको। अपन अमीर लोग महंगा पीता है। 120 रुपए का है पैकेट। बस सबसे महंगा यही है। बस भैया, इससे बड़ी महंगा कोई बिस्कुट नहीं है हमरे पास, सिगरेट। यहाँ गांव में गरीब लोग रहते हैं तो ये सबसे महंगा पीते हैं ये वाला। बस भैया, यह है। अपन इसको हाथ भी ना लगाए, मुंबई में अगर होगा। तो लहाए तो भैया, ना ले भैया हो। अरे, यहाँ मिलता नहीं है तो अपन यही लेगा। हाँ, तो ये चलो, ये पूरा पूरी डिब्बी ले हो का? और क्या, पूरी डिब्बी लेगा अपन। कितने का है ये? और भैया, का चाहिए बताओ? अरे, क्या बताऊं? ए भैया, पैसा कितना चाहिए तेरे को? बीड़ी पी हो, बीड़ी ले हो? लो, पैसा इतना धर लो। भैया, ये अत्ते रुपया का जरूरत है? ये खाली एक, ये देखिए, टूटे हैं कि नहीं हमरे पास। टूटे क्या करोगे? अरे, ये टूटे नहीं है यार हमरे पास। ले लो, इसका तुम ऐश करना, और ये लो, इसमें दुकान का सामान भर देना। अरे भैया। और ये लो, घर के लिए, बच्चों के लिए कुछ सामान लेके जाना। अरे भैया, अरे भैया, तुम तो देवता हो रहे हो बिल्कुल। और अरे क्या बता रहे थे, बीड़ी? बीड़ी ना पी हो? बीड़ी महंगी आती है क्या? महंगा हो तो दो हमको। 10 रुपये का बंडल एक भाई। अरे, छी, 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 छी। ये ले ले भैया। बीड़ी नहीं लेगा अपन, अपन महंगा चीज पीता है, तुमको पान मसाला, मसाला वसाला? वो है राजश्री, जो शाहरुख खान खाता है। राजश्री? हाँ। राजश्री? हाँ। वो चाहिए भैया। ये लगता है अब हम, शाहरुख खान खाता है। ये है आए। ये पूरा दे दो। पूरा खाई है वो? ये अपन पूरा खाएगा, शाहरुख खान जो खाता है मुंबई में। अरे लई जाओ भैया, यार दुकान जानो तुम्हरी होई गई अब। इसका भी पैसा लो, ये लो। अरे भैया, बहुत होई गए रुपया। अपन चलता है फिर। तो भैया, बाद में मंगिहो तो ना? नहीं, नहीं, ये इसका तुम ऐश करो। अरे भैया, भैया, तुम्हरे जैसे आदमी गाहकी आ जाए तो हमरी तो जिंदगी बन जाए यार। आदमी बहुत, बहुत कमाल का आदमी। बताओ, बम्बई से कमाए का आवा है, लाख रुपया महीना कमाते। पता नहीं की के गाँव का है, गाँव का हम पहचान नहीं पानी यार, ये लौंडा कौन हुआ है, कुछ ध्यान में नहीं आवा है। अरे चाहे जौन होए, हमका दे रुपया मिल गया, अब सामान भरब दुकान में बढ़िया। यह तनके आए जा महीना में एक दो आदमी कस्टमर हमका, हमरी तो लाइफ सेट हो जाए यार। आओ मुत्तन चच्चा, बताओ। हट, मुत्तन चच्चा नहीं, मुत्तन जी बोलो या फिर खाली चच्चा बोलो। अपन ने मुंबई में पैसा बहुत कमाया है, अब अपन को नाम कमाना है। तुम बताओ भतीजे, अपन ऐसा क्या काम करें जो नाम बन जाए मेरा? सबसे पहले तुम चच्चा घर बनवाओ दुइ मंजिल। दो मंजिल? हाँ। अपन चाहता है कि पाँच मंजिल का घर बनवाए। अब यह बात है तो चच्चा तुम 10 मंजिल बनवाओ। तो 10 मंजिल का घर बन गया समझो, नीचे से जौन आदमी देखे तो उकी गर्दन टेढ़ी हो जाएगी। तो चच्चा जो कोई चढ़ी उ 10 मंजिल पर, उके तो फाट के हाथ में आ जाई। अरे भतीजे, उसमें हमने लिफ्ट लगवा दूंगा। चच्चा, जू का होत है? लिफ्ट ये है, खटका दाबो, तुम जहाँ चाहोगे उस मंजिल पे पहुंच जाओगे। हाँ चच्चा, जू लगवा दो, बहुते रोला जामी। तो भतीजे, घर तो बन गया, और बताओ का करें जो नाम बन जाए? और चच्चा, तुम एक गाड़ी ले लो। कौन सी गाड़ी ले लें, बताओ? अपाचे। अच्छा, अपाचे छोड़ो, अपाचे उनका रिश्तेदारी में मिली है, तुम बुलेट ले लो। बुलेट ले लें? तुम्हारी पर्सनालिटी जमबो करी। चलो, एक बुलेट ले लिया, और क्या करें भतीजे? और चच्चा, तुम छह फायरा एक बंदूक ले लो। बंदूक ले लो, जौन पिक्चरन में हुआ शाहरुख खान पास है। हाँ, वह वाली। तो भतीजे, ऐसा करो, बंदूक तो ले लेंगे, लेकिन चलाएगा कौन उसको? तुम चच्चा लइके देखो, चलाइब हम। मिलेगा कहाँ पे? मिलेगी कहाँ? हाँ। पहले ऊ का बाद का देखा जाए, पहले लाइसेंस तुम बनवा लो। लाइसेंस तुरंत बन जाएगा। विधायक और सांसद, प्रधान लोगों से अपन की उठना बैठना है, तुरंत लाइसेंस बन जाएगा। बस छह फेरा एक बार मिल जाए तो पूरा भौकाल हो जाएगा गाँव में। रोला चच्चा जम जाई। रौला हो जाई? हाँ। चलो भतीजे, फिर घर बनवा, या बुलेट ले और या छह फेरा ले ले, रिवॉल्वर। हाँ, चच्चा। जौन आदमी देखा कि फटके हाथ में आ जाए। हाँ चच्चा, तो चलो भट्ठा चली। भट्ठा का करे? ईटा नहीं करे हो। ईटा का करब? आय, घर बनवाई हो। अच्छा, अच्छा, घर के लिए ईटा चाहिए। ठीक है भतीजे, तुमको हम बताएंगे तब चलेंगे भट्ठा पर। अरे चलो। अरे यार, थोड़ा काम अर्जेंट आ गया है, फिर हम तुमको बताएगा, फिर चलेगा भट्ठा पे। अभी हम थोड़ा अपन काम करके आता है। भैया, कमेंट बहुत बढ़िया वाले आए गए हैं, तो कमेंट पिछले वीडियो में जितने आए रहे, फेसबुक, यूट्यूब पर सब पढ़े दे रहे हैं। पढ़ाओ। ठीक है, तो सबसे पहले वीडियो कमेंट आवा है दिलीप कुमार वर्मा भैया केरा। हाँ। ठीक है, तो दिलीप कुमार वर्मा भैया लिख रहे हैं कमेंट में यहाँ, आप सभी की कॉमेडी बहुत अच्छी लगती है मुझे। उदास बैठे हो तो मुस्कुराने का दिल करता है, बस ऐसे ही बनाते रहो। और का भैया, बस ऐसे कमेंटो करत रहो। अगला कमेंट आवा है संजीत पाल भैया केरा। अच्छा। लिखत हैं, अजीज भाई, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, आप बहुत अच्छा वीडियो बनाते हो। मैं जिला उन्नाव से हूँ। अरे संजीत पाल भैया का बहुत बहुत शुक्रिया, बस ऐसे सपोर्ट बनाए रहो यार। और अगला कमेंट आवा है ओपी शुक्ला भैया केरा। हाँ। ओपी शुक्ला भैया लिख रहे हैं, सुपर कॉमेडी, बहुत ही अच्छा, साफ सुथरा मनोरंजन का नायाब नुस्खा आप हो। अच्छा। आपको तो बॉलीवुड में ट्राई कीजिए। अच्छा, अच्छा, भैया का बहुत बहुत शुक्रिया, इतना बढ़िया कमेंट कर दीने। और ये ओपी शुक्ला भैया, ओम प्रकाश शुक्ला भैया इनका पूरा नाम है। हाँ। शुक्लागंज, उन्नाव, उत्तर प्रदेश से ही कमेंट करी हैं। अच्छा, शुक्लागंज उन्नाव से ने। अरे भैया, बहुत बहुत शुक्रिया। बस आप लोग जब कमेंट करा करो तो पूरा पता लिख दिया करो यार, कि हमहू देखे कहाँ तक वीडियो हमार जा रहा है। अगला कमेंट है हाँ। मनोज वर्मा भैया केरा। हाँ। लिखत हैं, आप लोगों की कॉमेडी बहुत ही अच्छी लगती है, ऐसे ही वीडियो बनाते रहो। मनोज वर्मा हरदोई से। मनोज वर्मा हरदोई भैया, बहुत बहुत शुक्रिया। सानिया खान का कमेंट आया है। लिखती हैं, हम बाराबंकी से, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, हम पूरे वीडियो देखते हैं, बहुत शानदार भाई लोग। बस भैया लोग ऐसे कमेंट बनाए रहो। और अगला कमेंट आवा है बहुत बढ़िया गोल्डी वर्मा जी का। हाँ। लिखत हैं, भैया जी आपके वीडियो बहुत मस्त लगती हैं, बहुत मजा आता है देखने में, बहुत बहुत धन्यवाद भाई, खूब आप हौसला बढ़ाएं, आगे बढ़ें, आगे बढ़ाएं वीडियो को। भैया बस आप लोगन से यह सपोर्ट है कि आप सब लोग कमेंट करत रहो, ठीक है? अगला कमेंट एक और आवा है। बताओ। गिरन लाल कुशवाहा जी का। गिरानी लाल कुशवाहा जबलपुर मध्य प्रदेश से कमेंट करिन है। लिखत हैं, आपका वीडियो भाई साहब ज्ञानवर्धक के साथ साथ मनोरंजन, कॉमेडी सभी में लाजवाब है। आप लोगों को बहुत बहुत धन्यवाद। आप इसी तरीके से वीडियो बनाते रहो, हम सभी लोग आपको सपोर्ट करते रहेंगे। सादर नमस्कार। भैया नमस्कार। भैया बहुत बढ़िया कमेंट करिन है, बताओ इतनी दूर से नहीं देख रहे हैं और पूरा पता लिख देते हैं, कितना अच्छा हमका लागत है। आप लोग अगर कमेंट करो तो पूरा पता भैया जरूर लिख दो। और फेसबुक, यूट्यूब दोनों जगह भैया सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो, सपोर्ट करो भैया। और का? अगला कमेंट है रोहित वर्मा जी का, लिख रहे हैं, नाइस वीडियो अजीज भाई, मैं लखीमपुर खीरी से हूँ। आप सभी कलाकारों को भविष्य की शुभकामनाएं, गुड नाइट। भैया केरा बहुत बहुत शुक्रिया। बताओ, यूट्यूब पे यहाँ कमेंट कर दें, यूट्यूब पर पढ़ा जाते हैं कमेंट। और यूट्यूब पर एक और अगला कमेंट आवा है, मैं बेंगलुरु से राजेश बोल रहा हूँ, तुम्हारा कॉमेडी बहुत अच्छा लगता है हमको। राजेश भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। और अगला एक कमेंट आवा है यूट्यूब पे, यहाँ लिखत हैं इनका नाम है जलीस खान। लिखत हैं, "अजीज भाई, मेरा कमेंट नहीं पढ़ते हो, आप पढ़ो या ना पढ़ो, हम आपको शेयर और लाइक बराबर करेंगे। मैं जिला लखीमपुर खीरी, गांव का नाम पठानपुरवा।" जलीस भाई का बहुत बहुत शुक्रिया। देखो कितना प्यारा कमेंट करिन, कहा थे पढ़ो या ना पढ़ो, हम like, comment, share, subscribe, follow सब करब। तो यह सब भैया आपो लोगन से चाहे। चाहिए आप लोगन से कि यूट्यूब पर जाके हमरे चैनल का अजीज कॉमेडी बोल देउ जाके, तो आइ जाई हमरा चैनल, या तो फंजोयल टीम बोल देउ, तो हमरा चैनल आइ जाए। सब्सक्राइब कर लो, सपोर्ट कर लो, कमेंट करो, और आपो के कमेंट बढ़िया कमेंट करिहो, और वीडियो के लाइक शेयर जरूर करो, तबहिन कमेंट पढ़ा जे। तो वीडियो के लाइक शेयर कर देहो, तो आपो के अगली वीडियो में कमेंट पढ़ा जे। पढ़ा जे। तब तक के लिए फिर हम लोग चल रहे हैं अगला वीडियो बनाओ। हाँ, चलो भैया। यूट्यूब पे जाओ, सब्सक्राइब करो। चलो भैया।